भइया बाबू लोग, मने 10 बजे वाला है, आ ई मेहरारू 5 बजे उठीसी, लेकिन इनके खाना नाई तैयार भय कि तैयार होई जाए। घुसरे घुसरे, मुसरे मुसरे, का जने का वहीं अंदर मा करे थी। अब अभी तक लड़िका तैयार, आ 10 बज के ज्यादा होई जाई, तो कैसे स्कूलवा में एंट्रिया होई, हैं? गेटवा बंद हो जाई तो कैसे आज एडमिशन हुआ? आज एडमिशन के लास्ट दिन हुए तो कैसे का हुई बताओ? कौन मेर के ई मेहरारू हुई? राम दे काव कही, ऐसन पतुआ पाए गए ना खबिगनी भतार काटी कि कौनो लायक नाही बा भइया बाबू लोग। आपो लोग बियाह शादी करा जाई तो देख सुन के करा जाई, हमरे यस आप लोग ना ठगावा जाई। ठीक है भइया बाबू लोग, अब का करी बताओ, कब तक अगुवरियन है? अब गुस्सा लागी तो आज जाब नाई एडमिशन करावे। जौन घुसरे घुसरे करे हिन ना, लड़िका के नाई तैयार कर पावत हिन, तो अब्बा देखो जाब नाई। लागत है फिर गरियावे पड़ी, तो अब्बा ई निकरी लइके लड़िकवा के। रुक जा, बताई थन। ए अखबिगनी भतार काटी, आज नाई लइके आइबे रे, अब्बा जाब नाई। अब्बा तोहार आई गई बाहर में तो तोहार इज्जतिया बनाई लिया, बताई थन। नहीं सीध कायदे से लइका चली आओ, देर में देर ना करो। समझियो? अम्मा, आई गए, अब चलो। चलो, अम्मा। चली थन बच्चा, ए अखबिगनी भतार काटो नहीं ते, कई घंटा तू सबरावत रहे, हाँ? अब्बा बंद हो जाए तो क्या ले जाए? तू ले जाओ, तोहार बाप यहाँ ले जाए एडमिशन करा, हाँ? क्या मम्मी जी हमेशा, हमेशा अखबिगनी, अखबिगनी कहती रहती हैं? आखिर काम ही तो कर रही थी, उसको तैयारी तो कर रही थी कि सत्या में बैठी थी। भतार काटो नहीं ते, तुही भर एक ठो मेहरारू, तोहरे भर एक ठो लड़िका है। और केहू दुनिया में नाय पैदा करे है लड़िका बच्चा, और ना केहू के लड़िका पढ़त है। तोहरे ही एक ठो लड़का पढ़तो है, और केहू पूरा लागत है मोहल्लवा गौवा वाले पढ़ते नहीं है। बड़ा तोहरे काम रहत है, 5 बजे के उठल, 10 बजे भर में तोहर काम ना हो रहा है तो बेकार है ऐसन मेहरारू जंत के। हे पटवरिया तो झोरवा रिया, हाँ? बिना झोरवे जाबे का पढ़े? बेटा तुम यहीं खड़े रहो, मैं लेके आती हूँ। देखा तो भइया बाबू लोग, राम दे एकदम जीव कचाई गा हमार या घर से। बताओ, लड़िका तैयार कइ दीन, कुल कइ दीन, अब वो देख लो जौन लइके जाए खा पढ़े, वो बेगवा घर ही भुलाए गए। बताओ, इनका यह तरीका हुआ है। जाओ, ऐसन मेहरारू जंत रहे, लानत है, लानत। लो बेटा, मैं बैग ले आई हूँ, लो पकड़ो, जाओ। चल रे पटवरिया, चल, ले आई, गुणवंती बैगवा ले आई, चलो, चलो ज्यादा, बड़ा जल्दी कइ दीन नाते। लाव दियो हम्मे बैगवा, हम लिए रही थन। जितना बड़ा हो ना, उसे बड़का बैगवे ले लिया हो। क्या है दादी जी, कहाँ आई हैं? कोई काम है क्या आपका? अरे, ई का कहा था? हम तुहे दादी दिखाई थन? तो आप दादी तो दिख रही हैं, इतनी मोटी, इतनी बूढ़, तो दादी नहीं कहेंगे तो क्या कहेंगे? ये दहिजरू पूत नहीं ते, तुहे हम दादी देखाई थन मछुंडाऊ, जौन मछड़ाऊ मछिया है ना, उहे नोच ले बाबा मछमुंडा तुहे बनाए देब चश्मा हऊ, पता सुई का, बॉय भटर भटर ताकत हो, टिड्डा हऊ, हमें दादी कहत हो, मोट निहारत हो, ते मोट, तोर माई मोट, तोर दादा मोट, तोर पूरा खानदान मोट रे, तोर नात पात मोट की, हमें कहबे, अब्बा हिल पटक के मारब अब्बा, बस सही भई जाबो। अच्छा, अच्छा, मैम जी, सॉरी, सॉरी, आंटी जी, आंटी जी। तो आंटी जी, आपको क्या काम है, बताइए। अब आयो लाइन पे, ऐसे बोलो, हमें प्रिंसिपल सर जी से, जौन बड़ा सर जी हैं ये स्कूलवा के, वनही से मिले खाए। यह लड़िकवा के अपने नतिया के एडमिशन करावे खाए, समझो? और कहाँ मिलिहैं बताओ। मैम जी, इस गेट से सीधे चले जाए, वहीं प्रिंसिपल सर जी का रूम है, वहीं आप जाके बातचीत कर लीजिए। ठीक है, जाई थन। बड़े सर जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते, आइए बैठिए दादी जी। हे भगवान, बहरवा एक ठू मनई तनई गेट के बाहरे लगाए हैं गार्ड, वनहु दादी कहत हैं। और ये देख ले बड़े सर जी का, यनहु बुद्धि विचार नहीं है, दादी आइए बैठिए। हम दादी देखाई थे, मने बताओ भइया बाबू लोग, मने बड़की जीजी कहूँ दादी देखाए पइहैं? इतना सुन्नर मुन्नर चिक्कन और इतना फैशनेबल ही ने, तो उन्हें दादी कहबो? रुक जा, बताए थे नन्हू की इज्जत उतार ली तो। ई बताओ मोछाड़े सर जी, तुहा हम दादी देखाई थन? तू दादी हमें कहबो? एक ठू गेट पे गार्ड रखे, उहो दादी कहत है। एकरा मतलब तोहरे स्कूलवा भर हमें ददिये कहबो का? अरे हम दादी नाई हई, अभी जवान जुहान हन। आंटी बोलो आंटी, इतना बड़ा स्कूल के मास्टर हुई ग प्रिंसिपल, लेकिन बोले के तमीज तोहरे नाई है। खाली मोछ मोट मोट पाले हो, और मोछाड़ा बना हो, यक्का दिन हुआ मछिया पकड़ के लटक जाब, बस तू शुद्ध होइ जाबो। क्या बोल रही हैं? मछाड़े उछाड़े बोलती हैं इधर। इधर क्या करने आई हैं? काम बताइए, बैठिए, अपना काम करके जाइए इधर। आपका लेक्चर सुनने के लिए मैं यहाँ नहीं बैठा हूँ। दहिजरू पूत, नहीं तो तोहार लेक्चर सुने खंती हम खड़ी हन। हम आहन अपने नाती के एडमिशन करावे, बताई दिथन। अब तोहरे स्कूल में करावे के करा, नहीं तो तोहरे जैसन बहुत स्कूल है। अच्छा मैम जी, आप स्कूल में एडमिशन बच्चे का कराने आई हैं, तो ऐसा बोलना चाहिए था। ठीक है, कोई बात नहीं, आइए, ये बैठिए। सॉरी सॉरी, दादी कहने के लिए सॉरी। देखो भैया बाबू लोग, ई बड़की जिज्जी के जबान से गारी निकरा तो अच्छे अच्छे सुधर जाइए। देखो, मास्टर साहब मुस्कुरात है मछिया टन्नाई के। हे पटवरिया, चल रे, चल, मास्टरवा गच्चो गच्चा है, हाँ चल, देखी का कहत है, एडमिशन हम कितना लियाई भाई। आइए मैम जी, बैठिए। आओ बेटा, इधर चेयर पे आप बैठो, इस चेयर पे आपकी दादी बैठेंगी। हाँ, अब ऐसन बात कहो कि तोहार दादी हुए, तब नीक लाग। अब पूरा गाँव देहात, टोला मोहल्ला, स्कूल के मनई तनई सब कहे लगबो तो बुरा लागत है। यह जवानी के बहुत जोरों शोरों से हम अपने जवानी के उ देखभाल करीथन, जानेउ। आ दादी यदि कहत नाई शोभा देत है। तो मास्टर साहब, बड़े सर जी, ई लड़िका के एडमिशन करावे के है तो केतना लाग जाई, यह कुल आए रहे पूछे जाँचे। लेकिन आप लोग हमार दिमाग खराब कइ देवा गा। चलो कौनो बात नहीं, अब तो ठीक होइ गया, अब बतावा जाए। ऐसे एडमिशन नहीं होता। हमारे स्कूल का कोई रूल है, एडमिशन होने से पहले बच्चे का टेस्ट लिया जाता है, कोई क्वेश्चन आंसर पूछा जाता है, उसके बाद में कहीं बच्चे पास हो गया, सवाल जवाब सही से दे दिए हैं, तो उनको एडमिशन ले लिया जाएगा, या तो फिर उनका एडमिशन नहीं होगा। हाँ, हाँ सर जी, पूछा जा, हमार लड़िका गाँव में प्राइमरी स्कूल में पढ़िन, जौन बढ़िया से कुल चीज आवत है, पूछा जा, एमा काहे देर करत है, पूछा जा। तो बेटा, ABCD आपको आता है? A for Apple, 1, 2, सब आता है? हाँ सर जी, हमरा कुल आवत है। तो फिर सुनाओ, एप्पल का स्पेलिंग क्या होता है? एप्पल मीन्स क्या होता है, बताओ। ये क्या भाई, आप क्या कर रहे हैं? गैस छोड़ रहे हैं इधर। अरे पटवारी, का करत हो बाबू? यहीं पादत वादत हो? जौन सर जी पूछत है, वका बताओ बच्चा। बताइ दिया अम्मा, गला में मम्मी पकौड़ी खवा दिए, नींद लागत है, गैस हमले बनाई है, इही नाते पाद दियन। अच्छा चलो कौनो बात नहीं, अब सर जी जौन पूछत है, वका बताओ। तब सर जी सुनो, APLE Apple, Apple माने आम। BOK book, book माने कापी। CAT cat, cat माने चूहा। बेटा, ये कौन से सर जी तुमको पढ़ाए हैं? APLE Apple means आम, BOK book, book means copy, CAT cat, cat means चूहा। कौन सा मास्टर पढ़ाए हैं? कहाँ पढ़े हो? बताई सर जी, हमरे स्कूल में एक ठो नेताहे सर जी है ना, तो वही पढ़ाइन ही, तब हम पढ़े हन, हमले देखो कुल आवत है। मैम जी, मैं कुछ नहीं कर सकता हूँ, इस बच्चे को कुछ नहीं आ रहा है। कृपया करके आपका बच्चा का एडमिशन यहाँ नहीं हो सकता है, क्योंकि इस बच्चे के साथ साथ हमारे स्कूल का सब स्टूडेंट खराब हो जाएंगे। कृपया करके आप ले जाइए यहाँ से। दहिजरू पूत नहिते, मोछड़ाऊ नहिते, हमरे नाती के एडमिशन नाई करबो, तोहरे भर स्कूल नाई है। हमार नाती इतना कुल तुहा पढ़ के बताइस, आ तू कहा तो कुछ आवत नाई है, का नाई आवत हो करे? कुल तो आवत है, कुल तो बताइस तुहा। अब कैसन आवे के चाहे? रहे दो, करो चाहे ना करो, बड़ा घमंड है तोहरे स्कूल पे। ऐसन स्कूल तोहार जरे जा, आग लगे, देवी भगवती माई लूटे लई जाए, दहिजरू पूत, तोहार स्कूल बंद हुई जाए, हमरे नाती के एडमिशन नाई करियो, लई जाइथन, लई जाइथन, लेकिन तुहा हम देख लेब, जानियो। शट अप, एकदम शट अप, गेट आउट। इस गंवार लोगों को कौन अंदर हलने के दिया? इस स्कूल में कौन एंट्री किया? तुरंत उठो यहाँ से, तुरंत जाओ यहाँ से, दोनों लोग भागो इधर से, गेट आउट। यहाँ से तुरंत निकलो, इंडिया आउट, आउट। पढ़ने लिखने का ढंग नहीं है, चली आती हैं मुंह उठा के इधर एडमिशन कराने। अपना थोपड़ा देखी हो? दहिजरू क पूत, नहीं ते तू हम्मे देश से निकालत हो, हम तुहें स्कूलवा में से निकालत हो, कुर्सिया सहित। समझ लियो, अभी हम्मे का तू समझा हो, बताइत हन। ऐसे हमार मोटका जिज्जी नाम नाहीं पड़ा है, ऐसे कि हमरे पास बहुत ताकत है। तू इंडिया से निकलबो तो तुहें हम कुर्सिया से निकाल देब। चल रे पटवरिया, चल, चल। ई दहिजरा पूत ना एडमिशन ली, बहुत स्कूल है ऐसा, ऐसे बढ़िया बढ़िया स्कूल में तोर एडमिशन कराएब। इनके जौन मोछाड़ू है ना, मोछाड़ू मुंह में करिखा पोतब करिखा। हाँ, अम्मा, चलो। ए अम्मा, रुक जा तनी से, हमरे गैस बनाए, तनी से पाद दी तो। कैसे ये गंवार लोग पादते हैं कि पूरा हमारा रूम ही बदबू मार रहा है। अच्छा हुआ कि इन लोग को एडमिशन नहीं दिए। दोस्तों, हमारे वीडियो को पूरा देखिए और देखने के बाद लाइक करें, शेयर करें, सब्सक्राइब करें और कमेंट करना मत भूलिएगा। और देखते रहिए नैन्सी कार्टून कॉमेडी चैनल। धन्यवाद।